बाप रे बाप, बहुत तो लैट्रिन लाग गया, कहूँ पानी ना दिखाता है यार। इतनी बड़ी डब्बा ले ली रही, पानी कहाँ मिले हमें यार? गड़ही वड़ही ना रही है, नहीं गड़ही में भर के जाए खा के लेता है। अरे बाप रे बाप, बड़ा जोर से लाग भाई। अरे दादा रे, का बताई यार, देखा के पनिया। अरे का बताई कि जाई। एक तो हम लैट्रिन लागे खूब तेज से हम गिर पार कहीं। अरे साला बहुत तेज भराते ना जल्दी, इतना देर लगा बा। अरे बहुत जल्दी। अरे जल्दी लागत नहीं हक मारा। अरे बाप रे बाप, लागत नहीं हक ले। अरे ओए। का बताई, हम तो नहाए ले हैं ना। पनिया आ गया, साला इतना भीग गए ना, थोड़े पनियो बचा, कैसे एमे धोबे अपन? चला जाए ला, जौन बता पोछे पाती होती माँ, कहूँ देखा तो ना नहीं है, नहीं बैठ जाई। अरे दादा रे दादा। अरे दादा रे, चला अच्छा बा सब। चली, आई। का बताई हम, हुआ पड़ है घरे साला। देखी अब कहूँ। अरे बाप रे बाप, वहीं के जाता है साला, का बताई, गंगा से नहाए लेहन, लेकिन ये तो साला शौचा पानी रहा, नहाए लेहन। कभो नहाए ना रहे ना, शौचा पानी से नहा लेहन, सब पवित्र हो जावे एकदम। आजा, काटा रहे, अरे माई हो, कटवा धरता है। आ, पकड़े। आजा, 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 मिल गए अच्छी। लेते चली अपने घर, अखवन ताई। तो ले मेहररुआ ताई अपने बैरिया, ओहो दे देबे, ओहो खाए ले। यो, और तोड़ ली। ओहो, देखी तो डरिए तोड़ जाती है। चली तो देखी, बहुत दिन होइ गया, सारे खेते होते ना गए, बैरिया वैरिया ना देखे। सारन कौनो लड़की वड़की तोड़ा तोड़ा तो ना है। है ना, वो सब सारन जीव भी आए देते हैं, एक नंबर मारत हैं एकदम से। और ये, ए, तेरी बेटी को नमस्ते करूं सारे, तेरी अम्मा का अरे माई हो। तेरी, बोल पहले। का बा? का बे? एमा का करे, एमा बैरिया तोड़त है? तोहरे अट्टे? नाम लिखा है? तोरे नानक या? हमरे नानक है ये। अरे माई हो। अरे, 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 छोड़ दे, हमने अरे, मारे ना सारे। हाँ? मारे ना सारे तब। अरे, अब न करब, आज हमारे का। भाई, अरे, अब तेरी अम्मा को नमस्ते करूँ सारे। हाँ? चला सारे, हम होते ही बगिए में भाई बताई तो भाई सारे, तू टेंशन न ले। अरे, अरे, क्या हो भैया? क्या हो? अरे, क्या हो? तू यार गिर पड़ता है। दारू ना पिया का? दारू ना पे। गरहे यार, बैर खाए, अजमे हमका रफ्ता ले हैं, पतंग के तरह। चलो देखो, रुक, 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 बेटी, रुक, रुक, अरे, सारे रुक, रुक। का भा? क्या तू? अबे, झुरा तू यहाँ का करता है यार? यार, ये बोले बहुत तेज में हगास लाग रही है। हगा? लैट्रिन, हाँ, लैट्रिन करेगा तो और का एक सथो ले जा खा, यहाँ का चोरवा का? ये बात नहीं, ये पड़ा करके सीधा हो जाऊंगा। रुका, पकड़े रहा यार, हमारे यहाँ खुल जाती है, बांध ली तो। बांध लो तो। थोड़ा यार जाई हम। अरे, रुका रहा। कहाँ जाती है ससुरारी? नाश्ता? अरे यार। नाश्ता पनियत ले जा पहले। नाश्ता पनियत ले जा सारे। का करे? हाँ, का करे? अब ना तोड़। हमारे वाले में यार इतनी बड़ी बड़ी बैर फड़ी रही यार, तोड़ ले। अब ना तोड़, चाचा, छोड़ दे। सुतुर मुर्ग का बैर। अरे यार, ये तो छोड़ो बा। अरे राम, अरे, अरे, तो छोड़ो, अरे राम, अरे, अरे, छोड़ो तो, अरे, अरे, छोड़ो तो, अरे, छोड़ो तो, अरे माई, अरे, छोड़ो तो। साला रुक, गर्दन डाल दिया करे। शेर भैया, ना डाला यार। बाबा शेर भैया, सारे तो रुक, रुक सारे। बाबा शेर धारा यार, एक रे तो। पहले कहे तुम छुए न साले नहीं के। अच्छा, तू ऐसे बल्टी लेके रोज जाते हैं के? ना ही आज का होता है, घर जाके नौता यहाँ करे नहीं। हाँ। बहुत ढेर खा ले खाना। ज्यादा पूरी खाए ले रहे हैं। पनीरियो बनी रही ना। और ये दत्ता रे, पनीर खाए ले रहे हैं। अरे का बताई, बड़ी, बड़ी मस्त पनीर बनी रही। पनीर, पनीर ना आ गया है। खवैया का दिन पूछता है। ये थप्पड़ मारब ना, कान तो यारी से यारी पीछे लाग जाए। कहाँ हो? यार, ये खोपड़िया में पीछे का आते हैं। ये कहना तू पागल आ गया थे, हम सुअर ठहराई गया था, ओकरा लैट्रिन जाए, खब खाए। या भैया ना जानते रहे, हम सोचे तू पूछे तो खाएंगे ताई। हाँ, कहे हमरे घर खाना वाना ना रहता है। लागत तना ना खाए हो बा। इतना तेज से रपटा के ओका मारत रहे, तो ओका बगैर खाए पिए मारत रहे यार। तो हम मारते हैं, का हम खाना खाया ना? मतलब तू कहूँ हक के खाए ना, ना? हक के खाए? हाँ। नहीं यार, मतलब पहले खाना खा ले रहे हैं। हाँ। न रात के 9 बजे में। अच्छा। तो ओकरे बाद सुबेरा बना रहे ना। ओ जा भैया, दवाई ले ले ना यार, मर जाबे तू बवासीर से। मतलब, यार, अरे वो तोरे ना भा ना, नहीं। बड़ा ना। हाँ। हाँ। बड़ी गजब पनीर रही, एक नंबर के पनीर रही इसमें। हमरे बियाह में यार भाई, जब मर जाब तेरहिया होई ना, तो यार हमरे बियाह में ऐसे पतीली लेके खड़ा है ना, ऐसे लाली ना, नहीं चलता है, टंकी चुआ था ऐसे मुँह कहीं। कपड़ा उपड़ा भीग तो ना है? अरे का भाई, कैसे लगता है पसीना आ गया ना पूरा, एकदम हियाँ से हियाँ ऐसे भीज रहा मैं। सब ऐसे लखत रहे हैं। अगर पता होत ना, पहले कहते हम बाल्टी लेके आए, वैसे ही सही। मैं सोच रहे हैं, का बताइए, बहुत राल चुए इसमें। तब कुछ खाऊ ले रहे हैं ना। जा भैया, हमरे मुँह में पानी आवता है यार, हमरो पेट तो खराब कर देबा। हाँ, चप्पलवा पहन ली। मारत हैं सब सारे, किस्मत मचा देते हैं। कानी का बैर हो गया है, ससुरी जीव के काल हो गया है एकदम से।